ई का है हो? ई का है? हाँ? हाँ? ऐसे हम शादी कर देते नशेड़ी गदेड़ी संगे भाई? नशेड़ी गदेड़ी के लड़के। हमार नहीं है। आए तो है, तो हम बाबू फंसाए का हमें। बाबू। बाबू बोलावा हम। बाबू बोलावा, कहाँ है? आओ, हे बुढ़ऊ। अब भैया, लड़की कहीं देखे के है यार? का देखी, उ सार बहला कुछ करते नहीं बा। दिन भर उहार घूमी और जुआ ताश खेली। अरे, जब से ओका बियाह न करउबे ना, तब से ऐसे पगला रहे हैं। एक जगह तक बात भर लल गए, वहाँ बड़ा बड़ा हाँक देले सैसन कि हम का बताई, मराए से बचे। अब दोबारा ओकर देख ले ले, बात कर ले। तब जाए ले, आज जाए के वही के तो खोजे थी, पता नहीं सार कहाँ घूमत हो। कहाँ गए बोला? अरे, कहाँ बाटा हो बच्ची? वो कहीं जोहत ही आवत चली। कहीं देखाते नहीं है। जोर से बोलावा तब ना। मक्खनचो। हाँ, बोलावा, हम कहाँ बताई है। कहाँ गए? कहाँ बाटा भैया फेंकू? कहीं पियत होई सरवा गांजा फिर दारू, और का करे? एकदम नशा सा लगावत, इहो ऐसे बहला रहबे करेगा। बहला तो ये सवेरे से ओके देखत ही फेकुआ। हाँ बाबू, का बाबू? कहाँ है तो? सब यहाँ से चला गए रहे, दू फूंक पिया, एकदम मस्त हो गए रहे। या देखा, दो फूंक पिएगा। यही नाते कहे भाई, ये शादी बियाह करा, कैसे मतलब बियाह हुआ ना होई तो यार। बाबू का तो लड़की देखबा तब ना। एक जगह सार देखाए तो वहाँ गइला, बड़ा बड़ा फेंक देला, मराए से बचे। आज एक खेप देख लेला, ओहि दिन चलब। अच्छा। अब वहाँ कुछ करब, नहीं तो यह डाल के सर्विस के दे तुरंत। तो हम सही सही बता देब ना। हाँ, सही से बता दिए, हम ई नहीं, ई करीला। अच्छा। झूठ जिन बोला कहीं। झूठ मत बोला, झूठ ई बोला कि अस्पताले में हम काम करत ही। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। भाई, आपन पदवी देखो। ई मत कहिए कि अरे गांजा पीला, दारू पीला, वहाँ कुछ भी मत करे। ठीक बाबू, हम कुल झूठे बोलब तब। हाँ, बड़ा बड़ा फेंका, झूठ बोले। ठीक बाबू, ठीक बा। चला जा, गाड़ी पोछा फटाक से, चला निकले जाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। जा, जा बाबू। गाड़ी पोछा। लागत बा आज हमार बियाह सेट हो गया यार। बाबू बताएं कि तो लड़की देखें, गाड़ी उड़ी पोछ जाई, हमार बियाह आज सेट हो जाए। बाबू कहे हैं, खूब फेंक दिए बेटवा, खूब फेंक दिए, ताकि कायदे से तोहार बियाह निपट जाए। आज फेंकब खूब आज। आज हमार बियाह होए, बियाह ना होए, लड़की देखत हई, आज पास हो जाए, फेंक देब इतना खूब पास हो जाए। अब चली बेटा धरी, ते तैयारी करी हम। चला बाबू, एकदम क्लीन कर दे है। बाबू चला, हम एकदम गाड़ी एकदम साफ कर दे है। अरे, देख लो, बियाह के नाम पे लब से साफ कर दे। अरे, तब कैसे जाए को तो ना कर। बहुत रगड़ रगड़ पोछे बाबू। अच्छा, जा जरूर, बाकी ज्यादा ही जिन करा है, तै हिसाब से रहा। लेके जाती अगर ये उड़दंगई के लेस ना। कोई मरबो करे। सुन लो। हमार बियाहवा करा दिए बाबू, चाहे मारे चाहे गरियाया। जा भैया, ठीक है। जा, ले जा कराए। अरे मोबाइल ला अपन, वहाँ कोनो तो बतियाए मत। ना बतिया भाई। ठीक हो, चला। चलो बाबू। चलो बाबू। चलो बाबू। ये घरवा रहल हम। नहीं मत करे। बिल्कुल न करे बाबू। हाँ। हमार बियाह होत होड़ नहीं करबै। हाँ, कुछ वहाँ करे मत, बोले मत, बड़ा बड़ा खाली बतियाए। अच्छा ठीक बाबू, जैसे कहो वही बतिया। ठीक। क्यों बा हो? आवा, आवा भैया, आइए। हाँ, हाँ। बड़े समय पाया, बहुत देर अरे, लेट हो गया, लेकिन का करिए, चल पहले आएगा। गेहूं दवाओ चल गिला ना। अच्छा, आवा, आवा। अच्छा। आवा भैया, आवा, आवा। बैठ, बैठ। कहाँ बैठे? अरे भैया, कुर्सी पे बैठा, कुर्सी पे बैठा। अच्छा, हम सोचे हमार इज्जत हो तो बहुत बड़ी कुर्सी लगी बाबू। इज्जत ना लगत हो, ऊपर बैठबा चक्कर आवे लगी, गोल हो ना। अच्छा, अच्छा, अच्छा। का बाबू? कुछ क्यों दिखाए नहीं? अभी बैठे रहे थे। मोबाइल अभी रुक जा 2 मिनट। और का हाल चाल बाबू? ठीक हो, ठीक बा। अरे पानी लियावा हो, आई हम सब जने। रास्ते में परेशानी ना आवे रे। परेशानी ना, मतलब घाम तगड़ा हो गया। हाँ, घाम तो सीजन है, चल। और गेहूं कट गया? गेहूं कट गया, दवाई सवाई कुछ हो गया। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। ला पानी पिए। दुल्हनिया है क्या? पता ही नहीं ना, हमको का पता। अच्छा, अच्छा, अच्छा। का है का? ओ, ऐसा पानी। ला पानी। जा उन्हें कह दे, तैयार उयार करावा और पानी वानी पी ले, सुन, देखा। ना आएगा। नहीं, ना आई, उनका भौजाई है। अच्छा। ला, पिए जा। कै ले बाबू? खा, खा, खाओ, खाओ। बाबू, हम वाला ले ली। का शुगर बा का हो सक? खा। नहीं। खा बढ़िया से। तू जनता ना, हम बाबू बाट बाट खाई थे। बहुत मानेला। अच्छा, मतलब बाप बेटवा में बहुत प्यार बा। होत है। हाँ, हाँ। लेकिन यह कि आजकल बहुत कम देखे के मिलत है बाप बेटवा में प्रेम, इतना प्यार। संस्कार बढ़िया बा। पढ़ा लिखा के अस्पताल उस्पताल में नौकरी लगवा देले। अच्छा, तब मतलब डॉक्टरी वाले लाइन करावत है ना? हाँ, हाँ। तो चीरे फाड़े सीख कैले हो, जानकारी होए? सब, सब, सब। बहुत पैसे कमा नहीं हम। कितना तनख्वाह होए? तनख्वाह यही, ये समय 50,000, 60,000। 50,000, मतलब बढ़िया तनख्वाह बा। जमीन लिखाया ना भाई। अच्छा। इन्हीं के नाम से लिखाया। ठीक है, ठीक, तब तो बढ़िया बा। ये कई बेटवा है ना आपके? दो बेटवा, बड़का तो यार, पनिया पिया, और मंगाई पनिया, पनिया ना ली है? नहीं, पनिया बहुत हो गल। आपो पी लेंगे? चल, आप पी ले। अरे, पी ले भैया। हो बाबू। सुनत हो? इतना कुछ ज्यादा बताए दे पर, अब वहाँ गले में हम तुरंत ही पान नहीं पर लड़की के जो है, देख यार, पता बता। सारे बड़का बड़का बतियाई तब बना मिली गड। कहा था ये पकौड़िया बनवाए के रहे दी के पास कभी बनाई, इतना बनाई। सही, सही। एकदम सही। ते बताए जैसन हरी झंडी मिले, वैसा काम होए। हाँ, अब और जाए। का? फालतू खर्चा होए। तेरे बोल। हाँ। दैया पतला तो है वो। कुछ बोले वाले मत। लड़का एकदम समझ ला कि पढ़ा लिखा में पास हो, नशा पत्ती से दूर हो। कौनो नफा ना करता। नहीं, नहीं, नहीं। आज तक लकड़ी से अंडा नहीं छुए। नशा का तो बड़ी दूर की बात। का ना छुए? लकड़ी से अंडा नहीं छुए हो लड़का। भैया, अंडा ना छुए। ए भैया, ए भैया, वो का करत है? नहीं देखा तनी। झारा तो कुछ। झारत हन भैया। ले भैया। कुछ ना, कुछ ना ले। ए भैया, झारत रहन त ई का है भैया? ए भैया, लड़कवा नशेड़ी बा का? भैया, ई का है? तोहरे घरे गिरा है, हम ना कुछ लिया है। चल, चल, जा, जा, बोला। अरे जा, थोड़ा। देखा बा, शादी ब्याह वाली बात है भैया, थोड़ा से ध्यान दे पड़त। हाँ, हाँ, पूछ, पूछ लिए, कोनो बात नहीं। जा लिया, लिया आई का। जा लिया बा, पतोहिया लिया बा। काहे घाम बाटे जाई सब हो। देखा भैया, लड़की हमार बहुत पढ़ी लिखी बा। देखा भैया, पढ़ी लिखी बा ना, ई लड़कवा त कुछ मिस्टेक देखा बा। चलो। का हो? तैयार होइ गई हो? हाँ भौजी, तैयार हो गई। और देखा तनी से कायदे से बोलू ओलू, और नहीं तो अब दू दू तीन तीन दाई नाही होइ गवा बा, अब उम्र समय होइ गवा बियाह शादी के, और अच्छे से बोलू जौन पूछी हैं। चला ठीक है, हम तो अच्छे से पूछे, लेकिन लड़का कैसा है, ठीक है? अब देखे में त दू लड़के बाबू बाबू कहत एक जने के, मतलब लागत बाप बेटवा आए हैं। हाँ, हो सकल बाप बेटवा, बड़ होई लड़कवा चाहे और का। पूछताछ लू, रचको संकोचाऊ जिन, जैसे एक तरह से नाही होई गया, देखा लड़का पिएला निकल गया, तो ऐसे ना होई पावे। उ तो देख के पता चल जाई कि पियक्कड़ हाँ, तू तो खुद ही पहचान लेतू, इतना पढ़ाई लिखाई है तो जहिया अच्छा लड़का मिले, अच्छा घर दुआर मिले ना। ठीक। चला तब चली, बाबू बुलावत हैं, जानी। चला। हाँ, तनी से अच्छे से चलू। ले ले, पल्लू उल्लू ले ले। और खूब पूछ लू, डराऊ जिन, और ज्यादा बोलही त हम बाई ने। चला गाँव, हाँ। चला, नहीं कहीं लड़की आगे आगे चला। बाबू, बाबू, तोहार समधिन बहुत टाइट है। हमार सेटिंग हो दे। अच्छा, अच्छा। चिल्लू मत। अच्छे से चली जाए ना। बैठ जा। आराम से बैठ जा। पूछ ला भैया, जौन पूछे ताछे के होए, हमार ननद बैठी हैं। हाँ भाई, जौन पूछे के होए, पूछ ले। इना बाद में जाए के बाद भाई, इना संकोच ना है। शादी किया हो, जानते हैं। पढ़ले उढ़ले बाबू? जी। का? हाँ? कब तक पढ़े? इंटर तक। ये भी है? खाना वाना बनावा आवला? सब खाना बनावा आवला। का का आवला? दाल, चावल, सब्जी, रोटी, जो भी सब बनाते हैं। नाश्ता वास्ता पूरा बना लेती भैया, और कुछ भी पूछे, जौन पूछे को, कुल बताइए। जब कुल बताइए तो अपने से बता दे, हम का बताओ जाए। नहीं, अब भाई, अब पहली बार अब तू देख कुआरी करे आई है, तब पूछबा तो बताइए कुल ना। हमार लड़का एकदम समझ ला साफ हो। साफ तो बनबे करे। दूधे का धोवल बा, आज तलक नशा पत्ती कहीं भी कुछ भी नहीं आजमा सकता। अच्छा। सही है, जैसे बाप वैसे बेटवा, संस्कार होत है ना। अब आप नशा पत्ती नहीं करते तो ये काम करी। हमरे लड़का इतने पूरे गांव में केहू के लड़का ना हो। अच्छा, अच्छा। माने पड़े। बाबू, समझ में टाइम का यह लड़का देख ला, एकदम समझ ले कि दूधे का धोवल हो। भौजी, मत ना लगा, दूधे के धोवल हो। बपवा लड़का। पता ही चलता, हमें लागत बपवा ना देखत है, हमें क्यों लगला? ये देखा ना, बपवा से जवान बाबू, हमें तो समझ ना आवत है। तू हमार बियाह करावा है, तू अपने चक्कर पड़ा है। कुछ कहा जाता का भैया? और कुछ नहीं। देखा, खुल के बात करत जाए, जवन करा, डरत न जाया। बहु बात बतियावत है, वो कोनो बात नहीं, वो कहत हो कि लजात हो, बात उत करे से जात हो, तो हम कही, ठीक है। पूछे कोई तो हम कुछ पूछ ले। हाँ। पूछ उछ ले, अपने में बतिया उतिया ले। पूछे के बाद? नशा पत्ती उत्ती कोनो देखा, सब कुछ सफा सुफा और इन हाँ भाई, ये लड़का, दोनों जने सामने आमने अपने दारू बाज ना रहे चाहे, शराबी ना रहे चाहे, एक आध नहीं, एकदम नहीं। कहती तो आजकल गुटखा के हाथ ना लगे आए हम। गुटखा, पान, बीड़ी, सिगरेट कुछ भी नहीं। चल ठीक भाई, ना लगाए, अच्छी बात है। का लेन देन करबा, ई बतावा। अरे, तो पहले ऐसे लेन देन ना होए भैया। अब तू पूछ लिया जौन पूछे के रहे लड़को। लेवे के कौन जरूरत बा? लड़कवा सुनती ई का करत रे? बाबू कुछ ना करते हैं। कुछ ना करते बाबू, हम अकेले देखत का रहे। भैया ए? ये हर देखे साहब, तू हर का देखत है? अरे हे, तू खुदे देखा था बाबू, हम हर का देखी था, हमरा जात है ये। नाही, हम कहाँ कहत रहा कि वो झिल्लिया उठाई देखात, कहा कि नाही, ऐसा कोनो बात नहीं है, वो तो भैया। वो तो पहले गिरा बाटे कुल। अच्छा। अरे शांत रह, शांत रह, जौन करे दे, करे दे, हे भैया। वो पूछा, और कुछ पूछो उसे बा? कुछ पूछबे, उछबे? नाही बाबू, तू कुल पूछ ले। अरे भैया, बाबू रखी, तू रखबा। अब देखो, तू तू बड़ा, आगे बोला था। का बाबू? ठीक नहीं देखा। बतिया, बतिया ले। अब हमसे ज्यादा बाबू तू ही जनबा, हम का जानते बा, पहली बार आवत है। ए यार, इतना कमात है, तुम्हारे दिमाग नहीं हो तो। बोला तो कुछ फेंकत है। पैसे बहुत कमान है। हाँ। घर है जो ना कि कुल गाड़ी घोड़ा यार, वो फेंक के आल है। पूछ तो ना। लेकिन अब पता चल जाए ना। आप ही बतिया बाबू, हम ना बतिया कुछ ना, कुछ सही बोल दे भाई, तो ना ठीक बती। देखा भैया, लड़की लड़का आपस में बतियाई नहीं तबे ठीक बा। आजकल के जमाना ही है। बतिया ले, पूछ, जो पूछ, हाँ। तो पूछ, बतिया ले, हमने हरियाल जाए हो। तो ही पूछे, जौन पूछे को। हमने चला तो ऐसे चलल जाए, लड़कवा लड़किया बतिया ले अपन सब। हाँ। बतिया। बतिया ले। बतिया ले, जौन तुम बताए। का हो और का लेनी देनी करबा, आवा इधर। चला, पहले पास होई के देखे जाए। लगत बकुआ लड़की है। तो बतिया जाए, मम्मी। नहीं, बैठल है। पर पहले बतावा, हम तो है। हमके पसंद है यार, लेकिन हम तो पसंद है कि नहीं? तुम्हें पसंद हो, पढ़े हो ना? हाँ। तो लड़किया पढ़ा लेबू ना? का लड़का पढ़ाओ क्या? कई लड़किया का, जौन लड़किया आए। अरे, जौन लड़का पढ़ाई के हिसाब से, जैसे एलकेजी, यूकेजी, कि 5 का, कि 4 का, कि 3 का, कि 2 का, लड़का तो लड़का, अरे, क्लास के क्लास ऊपर है ना। हाँ, सही कहत, लेकिन शुरुआत में एलकेजी ही पढ़े ना वो। हाँ, तो एलकेजी का मतलब कि हर बहुत किस्म का पढ़ाई होला। ठीक बाटे, तब कहिए बियाह, तारीख रखी? बेटी, तू पहले पूछ लबू। तारीख पहले ये बताओ, पहले आप पढ़े हुए हैं? बहुत पढ़े, बहुत कमाई थे। बहुत कमाला, पहले हम पूछे थे कि कितना तक पढ़े हैं? एमए ओमए कुल कइना है। अच्छा, एमए ओमए कैले हैं तो कहाँ पर जॉब वॉब कर रहे हैं? बनारस में जॉब बाटे। अच्छा, बनारस में। हाँ। तो क्या करते हैं आप? बस वह डॉक्टरी में रही थे। बस डॉक्टरी में, जैसे कोई भी पोस्ट होगा ना? हाँ, छोटी पोस्ट है। छोटी पोस्ट है। लेकिन पैसा बहुत आवत है। हम पैसा के बारे में नहीं पूछ रहे हैं, आप कितना कमा रहे हैं, कितना नहीं कमा रहे हैं, इसके बारे में हम नहीं पूछ रहे हैं। हम ये पूछ रहे हैं कि मतलब कि आप किस पोस्ट पर हैं, मतलब कि क्या करते हैं डॉक्टरी में, आप मेडिकल में हैं कि डॉक्टर हैं कि कंपाउंडर हैं कि नर्स हैं, क्या हैं, तभी बताएंगे तब ना जानेंगे। डॉक्टर हमें भेज हमने छह बहन है। इतना पूछ लिए तब कई बहन पूछत हैं। हमने छह बहन है। तोसी कितनी सुंदर हैं? तो हमसे बहनी से तोसे का मतलब है? हमके देखा कि हमरे बहनी से शादी करे के तो। कल बियाह जब कइ लेबू तो कहबू कि हमरे बहनी से शादी करावा के तो ना। ये काहे तो, हाँ, काहे को? गजब बतिया। अच्छा। कैसन मनई बाबू भेजते हैं? कई भाई हैं? दो भाई हैं। शादी उदी भवा उनका सबके? काहे, करैबा का? जैसे ना शादी भलो तो करैबा का? अरे भाई, कतौ देख कराए दे, तू भाई लड़ता उतना हमसे, बियाह होता हो लड़बू तब हमसे। पहले अपने बारे में सोचा था, करैबा। भौजी, गुटखा लड़कवा ले ले। ए भैया, ए। हाँ। कहीं तू नशेड़ी उशेड़ी तो नहीं है? कुछ ना, देख ला। हाँ? हे भर। कहाँ से है? दा मोबाइल फिर खाओ। ये हम कहाँ से कहाँ है? ई का था? ई का? इन कहियन कि हमरे बाबू का हो। ए, ई का है हो? ई का है? हाँ? हाँ? ऐसे हम शादी कर देबे नशेड़ी गजड़ी संगे? नशेड़ी गजड़ी के लड़का। उनके बाबू हमार नहीं भाई। आया तो रहे तो हम बाबू फंसायन का हमें। बाबू बोलावा, तू हम छोड़। बाबू बोलावा, कहाँ है? ए, आओ, ए बुढ़ऊ। आइए ना भाई, बुढ़ऊ को बुलाओ। कहाँ है? बुलाओ अपने बाबू के। बाबू बुलाओ भौजी ते। बाबू आओ। तुसे फंसावा तू गुटखा बाबू। हमरे जेवन डाल के बतावत हूँ मैं। पहले हमें बाबू तब बताई भाई तो हम ना। का भल हो, का भल? बाबू देखे तो हमरे जेब में गुटखा डाल के कहा तुम गुटखा खात है। अब बड़ी बड़ी बहुत फेंकत हमार लड़का ही हमें पकड़वाए ले, भाग सारे यहाँ से, भाग, भाग। भागा जाना, भाग, इतना चप्पल से मारा ना, भाग के मुंह दांत बियाह करान के लाश बुढ़ा के ना बियाह करान, इनके शर्म नहीं लग, हमरे लायक कुल है। सेड़ी का जेड़ी हैं, और एक बुढ़ऊ का तोहरे बाबू को ताक फूटी गया है। अगर हम देखे ही ना, पहले अगुआ से पूछताछ रहे, लड़के कैसन बा, कैसन नहीं बा। ई देखा, इन पगलेट लागल बाटे। हम फंसावत रहना, कुल अइले देखा छेना खा खा के गई। अरे चल, तू ऐसे तैसे हम तार बियाह थोड़ी करब, अच्छा लड़के पाई तबे हम बियाह करब।